हमार जियरा कचुआई के धई दिहइन। हाँ, नहीं ते बहिनी लोगन, का बताई तीनों भतार काटिन घुघुटहियन के, हलवाइन के बिटियन के, बतावा ले, तीन तीन जने रहि के भैंसी गोरुन के कोयर डारे भर के नाई बाटिनी। हौदी में बहिनी एको संग पताई नाई बाय, त बतावा, ई भैंसिया बेचारी मुलुल मुलुल ताकत बाटिनी, ओन्हन के तनको दया मया नाई आवत। एतना बहिनी ओन्हे हिस्सा दाजी में पटीदारी में चूर रहइनी, का ये बताई बहिनी। हाँ बहिनी, बतावा ले, तीनों भतार काटी वही चूल्ही में भितराई लइहें, वही चूल्ही मूड़ा डरले रहिहें, तब 12 बजे के पहिले खाना नाई बनत। का बताई, एकदम हमार जियरा his कई दिहे हइनी। मोटकनवा, ए भैंसिया हथिन नंदनवा, अरे जेठ बड़ी पतोह बाय, ई नाई कही कि हम चउवन के देख ले, और उन्हें दोनों ने अपने भीतरिया का काम कई लिए। का बूढ़ा उधरियन डराहर देती बाटू, हम तोहरे पीछवा खाड़ बाटी। कोहो भतार काटियो, तो दूजी चउवा नाई देख सकतू? ए बुढ़ंचिया, ढेर बोले मत, बताई देत बाटी। हम तो जिंदगी भर चउवा देखत चली आईनी है, तब तो नाई कहियो कहली है बुढ़ंचिया। आज एक दिन हम चउवा नाई देखनी त करेज फाटे लागल। एक दाई बहिनी है बुढ़ंचिया नाई पूछले कि मोटकनवा त दुख में है कि सुख में है। खाली एक दिन चउवन के नाई संग लेहन पताई डरनी है, त देखा कैसे झगड़ा करती बा। आ एक बात हमहू बताई देत हई बुढ़ंचो तोहसे, आ कान खोल के साफ साफ सुन लिया, हम चउवन के नाई देखब त नाई देखब। हे देख लिया बहिनी, सौकेरे सौकेरे उठ के यन्हन के बाला छाटा, खियावा, नहुआवा, धोआवा, आ लेहना पताई डारा बहिनी, फिर दूहा लगावा। हे देख लिया, भैंसिन के साथे भैंस भयल रहीला, आ ललकी दखिनाही, ओन्हे मार फेशियल पे फेशियल, ब्यूटी पार्लरवा मन से करवाए करवाए चमकती बाटिनी, आ खबे रंगाए रंगाए घूमती बाटिनी। भैंसिन का देखभाल करी है, आ मजा मारी सब, त काहे हम अकेले करी? ओनहुन दोनहुन करिहे त करब, आ नहीं त बूढ़ा एक काम करा, ओसरी लगाई द्या। करे हलवाई के बिटियावा, भिखमंगवा के दलिदरवन के बिटियावे, अब हमरे घर में ओसरी लागी, अब त झगड़ा लड़ाई ना देबी, आ? त मने जेठ बड़ी बाटी, तनी समगम मार के नाई काम धंधा कर सकती? हे बूढ़ा, देखा हम कुल बर्दाश्त कर सकीला, लेकिन त ई अत्याचार त हम एकदम नाई बर्दाश्त कर सकीते। हे देख लिया बहिनी लोगन, भैंसिन का दिन भर करत करत हम सजी सवरी नाई पाइत। हमार झिनकुआ का पापा, बूढ़ा तुहे त पता ही होई, दूसरे तीसरे मेहरारून पे डोरा डारत बाटे, त हम ऐसा नाई होवई देब। हम भैंसिन का काम नाई करब, चली, लेकिन सजी सवरी के अपने झिनकुआ का पापा का दिल जीतब। हम तो इहे कहिले बूढ़ा, हइये पड़लिया बेच के आ पैसवा हमें दे देतू, आ जाई तो हम लगातार 10 दिन ब्यूटी पार्लरवा में फेशियल करवाई के अपन चेहरवा लाइट मरवाई लियाइत। यह बुढ़ंचिया के बहिनी का कुछ दिन के बाद तो उछिन्न होई के चली जाई, चहोड़े मरी जाई। आ बहिनी हमार जिंदगी है बर्बाद होई जाई, हमार झिनकुआ का पापा दूसर मेहरारू लियइहें तो। ए दखिनहिया घुघुटहिया भतार काटी, बल्टिया लइके इहाँ आओ। कुल एकदम से का बताई बहिनी, लगावे खातिर देखती हो भैंसिया कैसे खूंटा पेरावती बाय, का बताई। अब हम तो के लगाए नाई पाइब, बूढ़ा हड्डी बा, अब उहे घुघुटहिया के बनाई, अब उहे दोही। अब्बे बहिनी हमारे डेयरी पे पहुँचावे वाली टाइम होई जाई दूध, लेकिन ते बहिन हमार भैंसी दोही नाई गईली। बतावा बूढ़ा, दिन भर खटी मरी जरी हम, आ मजा दूध बेच बेच धई के मजा मारैलू तू, त बतावा कवन फायदा बा यह खटनिया करई पे? अरे मान ला बूढ़ा, तनी खटनिया करत बाटी, कहियो दई देत तू 2-3 हजार फेशियल ओशियल करवावे भर के, तबो कउनो बाती नाई रहती, लेकिन ती एक चवन्नी तू हमरे हाथे पे नाई धरतू। ले हमारी अम्मा बल्टिया ले पकड़ा। करे घुघुटहिया करौछिया, हम बल्टिया पकड़ के का करब? आ? हम दूध दुहि पाई भैंसिन के? चल दूह। अरे हमारी अम्मा, हम का जानी भैंस वैंस कैसे लगावल जाले, हमरे नाई भैंस लगावे आवत, नहीं त कहई के परत। बड़की जिज्जी के का भयल, बड़की जिज्जी के दे दबा दुहिए। देखलू न बूढ़ा, एक दिन भैंस लगावे के फुरमाइश कई देहलू, त ढेला ऐसा से आँखी बहरे आई गईली। अरे उ बात नाई हमार बड़की जिज्जी बाय, हमार हथवा तनिकी नाजुक नाजुक बाय, ऐसे नाई दूधवा गारी गारी निकारी मिली। आ हमार बड़की जिज्जी तोहर पुराने जमाने वाला हाथ बाय, हमार बड़की जिज्जी तू दूधवा निकारी ले आइलू। आ हमार बड़की जिज्जी तू इतने दिन से दूध दूहत बाटू, तोहर एक्सपीरियंस हो बनी गयल बाय। अच्छा हाँ भतार काटियो, अब बतिया दुही के गटकाया दूध। दूधवा त नीक लागला। हे देख लिया बहिनी, गोरी चमड़ी करे खातिर आ देह बनावे खातिर, देह में ताकत लावे खातिर रोज कुल दूध कच्चा गटकावैनी। अब देबे आज दुही के गटकाया। अरे जुल्फिया हिया ललकी भतार काटी, इहाँ आवा कुल्हिन, आज आवा कुल्हिन, आज फैसला फरियानी यही होई जाई। आज सबके भतार काटी उनका काम बांटी बांटी दई दिए बे। यानी कि उनके घरे बहिनी लोगन बैठ के पंचायत करे के कह द्या, त दिन भर पंचायत करिहें। दीदी बहिनिन के चुगली बतियावे के रहे, दिन भर बतियइहें, तब तो नाई कुली थकिहें। ये तनकी भर काम करे के परी जाला, तेनन के कुली जंगरे वराई जरी सुलुगी जाला। का हो हमारी अम्मा, आज बड़े भिनौखवा भिनौखवा आवाजी लगावत बाटू? हाँ, हाँ, जुल्फिया, ये तही के हम बलावत बाटी। चल तनी भैंसिया दुही देता, लगाई दे भैंसिया के। हाँ, अबे डेरिया पे दूधवा पठवावे के बाय। अरे बहिनी लोगन, हम भैंसी के काम करे वाला लौकत बाटी? इतना हमारी ब्यूटीफुल फेसवा हवे। अरे बाप रे बाप, भैंसी का काम कई के बड़की जिज्जी के नाही त हमें नाई बनई के बाय। अरे मोरे बाप रे बापा, भैंस बिक जाए, और चाहे रहे चाहे नहीं रहे, भैंसी त हम काम कर नहीं सकी, त हमरे त भैंसी कमो नहीं करावत। ये देखी लिया, अरे मोरे बाप रे बापा, जे देखी त का कही, कितना ब्यूटीफुल फेस लइके भैंसी का काम करती बाटी। का रे जुल्फिया, का सोचे लगली है? चल, ए दखिनैया, बल्टी पकड़ाओ तो। ए हमारी अम्मा, साफ साफ हम बताए देत बाटी, हम तो नाई दूध ऊध दूहबे, हमरे दूध ऊध नाई दूहे आवत। अब भैंसी के काम तो हम एको करबे नाई करबे। एक काम करे ना हमारी अम्मा, भैंस के बिकाए दिया, बेच दिया भैंसिया के। का भइल बूढ़ा, तू अपने दूनो पतोहियन पे बड़ा घमंड रहल है कि अब हमारे दूनो पतोहिया करिहे? अरे मोटका के बस के रहल है, इतने दिन ले भैंस गोरू लइके सम्हारी लइ गईनी। हमहू त इहे कहब हमारी अम्मा, हम तो भैंस नाई देखब, इहे तो सलाह देब कि गाहकी बलाए के आज भैंस बेच दिया, बेच के चारों जने बराबर बराबर पैसा लइ लेवल जाई। हाँ, हाँ, हमारी अम्मा, हम बड़की जिज्जी के बात से राजी बाटी। हाँ, बेच दे हमारी अम्मा, बेच के पैसा होइ जाई, लगे कौनो काम धंधा होई, भैंस गोरू के जियाई पाली आज के जुग में। हाँ, हाँ, हमारी अम्मा, नाई देखत बाटू, दुनिया मॉडलिंग होइ गई बा, तू भैंस गोरू लइके एकदम छीछीलेदर कइले बाटू दुआरे पे, नीको नाई लागत, ना त बाती आवे न लाजी लागई है। ए बड़की जिज्जी, हमहू तोहरे बात से राजी बाटी। ए बूढ़ा, बलाऊ तू न गहकी, यही बेच उठाई आजू। हाँ बहिनी लोगन, जवन हम्मे भैंसी के बेच के हिस्सा मिली, तवन के बहिनी धाय फेशियल करवाइब। आज त भैंस बेचवाए के छोड़ब, आज हमरे फेशियल करवावे के धुनकी लगी गईल बाय। का रे भतरा काटी लइके हमरे रानीन के बेचे के कहत हऊ, भतार काटी ले ले, आ? हमरे दुआरे के सिंगार हई। अब बतावा, जौने दिने हमरे दुआरे के सिंगारवा नाई रहिहे, त हम केकर उठी सुती मुँह देखबे? हे हमारी अम्मा, देखा, गहकी के लगे फोन कई दिहे बाटी, गहकी अब तब अवतै होइहे। अब अपने जियरा के मनावा, अब जानती बाटू तोहरे जांगुर पैरू के घटी गयल, अब के पतोही वाला काम धंधा नाई भैंसी गोरुन के करे वाला रह गयल बा, ते बेचबू नाई त का करबू? आ नहीं तुहे अपन जियावे के पाले के होए त पाला। देखा हमारी अम्मा, यह भैंसिया ली है आपन। भाग के नाई गईले तोके भगवती माई लूट ले जाए, उठा ले जाए, उछिन गड़वा ना। आल बाटे तो हमार भैंसिया लेवे। ई तीनों माई लोगन का करिहे भैंसिया बेची बेची? औरो एनकर ओनकर चाई चुगलाई बतियइहे, कुल बैठी बैठी खलिहर रहिहे। भैंसी हमारा नाई बिकिहे, आ तीनों भतार काटी काम करिहे। ए भैया, तू बूढ़ा का बात ही नहीं सुना, बूढ़ा के तनकी दिमकवा सही नाई बाटे। तू बतावा, दोनों भैंसिया के केतना रुपया देबा? देखा भैया, मुर्रावा जायर कहइन, देखा छोटहंग छोटहंग हइन, छोटके छोटके गोड़े के। आ देखा केतनी नीमनी भैंस बाटी, घर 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 भैया दूधवे दिए नियन ने, एकदम से बाढ़ी की नाही, बहुत दूध ही हइन भैंस। आ बहुत नीक भैंस हइन, बड़ी शुद्धि भैंस हइन, आ कठी झीन का लइका दुही लिए। हाँ बहन जी, भैंस तो अच्छी है। एक काम करिए, एक भैंस का 25,000 ले लीजिए, 25-25 हजार लगा दूंगा, दो भैंस है, 50,000 ले लीजिए। का रे दहिजरा का नाती, भाग के गईले नाई, आ? हमार भैंस 2.5 लाख का अमानत है, अबहिन अगली दइया हमरे आयल रहल गहकी, ये देख लिया, एक एक भैंसिया के 1-1 लाख 25,000 देत रहल है, आ तू छिन लुटावनु आयल बाटा लूटे दिन दहाड़वा, हमरे भैंसिया के 25,000 लगाए बाटे दाम, छेड़ी बाय हमार भैंसिया। आजकल छेड़ी अतने महंग महंग के बिकती बाटिन, छेड़ी का रेट लगावले बाय, भाग के गईले कि नाई? अब्बा लाठी उठाई बा, खपड़ोई फूटी जाई। अरे भैया, हिसाब से रेटवा लगाए लिया, जौन बूढ़ा कहती बाटिन, अला अला भैंसिया समझला, कौनो सरल से धरी नाई भइल बाटिन हमार भैंसिया, जौन 20,000 25,000 देत बाटा। का रे टपियहवा, त बहुत बड़ा व्यापारी भइल बाटे, एतने त मुर्गी मुर्गा नाई अइहे, त आल बाटे भैंस खरीदे, भाग के गइले कि नाई, नहीं त मार के खपड़ोई फोरी नाई बे। अब अगर भैंस लिहे तोके जाहू नाई देब, भैंसियो तही से बेचब, लेकिन त जेतना बूढ़ा कहनी पैसा, ओतना पैसा देबे, आ त भैंस लइके जाबे, आ भैंसी साथे तहू जाबे, आ नहीं तहू के वही खूंटा से बांधी देबे। अरे मेरे भैया, अरे मेरे दादा, इतने दिन से हम व्यापार कर रहे हैं, इतना भैंस खरीद चुके, आज तक इतना खतरनाक औरत हम नहीं देखे थे। क्या करे भैया, क्या करे, क्या जुगाड़ लगाए, कुछ तो समझ में नहीं आ रहा है। देखो बहन जी, 1,25,000 में नहीं पट सट पाएगा। आप एक काम करिए, दोनों भैंस का 2 लाख ले लीजिए। आप सभी में हिस्सा बांटने में भी सही रहेगा, 50-50 हजार ले लीजिएगा। लै जा भैया, लै जा, खोली ला, खोली ला, लै जा। बूढ़ा के हथवा पे दे दा 2 लाख रुपया। का हो अम्मा, अब बाटू न खुश? का खुश हई भतार काटियो, ले ले, हमरे दुआरे के सिंगार बेचाए बेचाए, तोहर लोगन खुश रहबू भतार काटियो, हम नाई खुश रहबे। अब हम जानत बाटी हम अपने करेजवा पे कैसे पत्थर राखत बाटी। अब का करी, हमरे त जांगर पैरुख नाई बाटे भैंस जियावे भर के, त का करी? हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिशियल। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।